अम्मा हो, हम तोरे वीडियो बनाए ना खियाउब, ठीक? काहे के ना बने खियौबू? अब मतलब कि जब आए हैं तो बहू का करत यहाँ, देखत किया कि नहीं? का करिहैं? का कहती ना, यहाँ चार दिन क्या यहाँ बने खियाई दे नीक नीक, दाल बनाए, दाल चावल। दाल चावल का बात है? पूड़ी सूड़ी बनाई डावा। उनके मने ही नहीं बाटे, जा खरीद के ले आवा। पिज्जा बर्गर सर्गर बनाई डावा, और का कहती ना, और सब अगड़म बगड़म, ये सब सेमई, पुलाव, खीर सब बने नहीं दऊ, तू खवावा। मनई एक दिन रिश्तेदारी करत है। एक दिन का, चार दिन के आई हैं का? एक दिन के नहीं आई हैं। अंग्रेजी बोलत ही हैं। हाँ, अंग्रेजी बोलत ही हैं। खाना वाना नहीं बनेगा क्या? चल तो ई बना तो कल इलाई खाए खाए और मोटा। ये क्या है? ये खुरपा है। खुरपा क्या होता है? चार दिन का चाँदनी फिर अन्हियारा पाख, चार दिन के परदेस चली गई है, तो खुरपा क्या है, हेदी क्या है, होदू का है, जब घस के छोलत रहो तब ना देखत क्या हुआ। मम्मी, तुम ज्यादा मत बोला करो, मुझे क्या पता। ये खुरपा तो हम तोहार मुड़वा के बरवा छोली दऊ भाई। बड़ी अंग्रेजी, हमरा का अंग्रेजी इतना पोका करा। जब मैं गांव में रहती थी तो मुझे पता था ये क्या है, मुझे क्या पता ये क्या है। चार दिन से शहर गए बाटू। हाँ, शहर गए है। जाते हम खाना बनाब। देख, देसी चिरैया मराठी बोल। मम्मी, क्या है, इसको कुछ समझ में आता नहीं है। अभी तक बैठ के बर्तन घस रही थी तो जाके पूछी क्या है, तो बोली ये कनई है। कनई क्या होता है? कनई जौन बासन धोला जात हा, हुआँ जौन माटी परत हा, कसौड़ा होत हा, उहे सब आटा कनई। अच्छा, मुझे पता नहीं था क्या है। और तुम कहाँ जा रही हो? घासी के। घास क्या होता है ये? घास क्या होता है? अब तोहका भाई चलित खेतवा के लिया के तोहका बताइत घास का आटे। अब भाई छोड़। अच्छा, खेत में होता है? हाँ, अच्छा। नहीं। हाँ। तोरे मुँहे में, जानू, मेरे मुंह में? चार दिन के चली। मेरे मुंह में दिख रहा है? घास ही नहीं। मेरे मुंह में तो कुछ नहीं है। घास ही नहीं देखे यहाँ। अब उठ जाओ ना भाई, दो चार डंडा मारो भाई, जौन आई यहाँ हमरे मुड़े बैठ के, चार दिन का गई यहाँ परदेस, तो आई यहाँ घास का है, हेदी क्या है, होदू क्या, हमहू बदल गई यही। ये हमरो मम्मी तो और नहीं। हमहू बदल गई यही, जना आई हैं, बकतही करत हैं। जल्दी जल्दी झाड़ू लगाई दी। झाड़ू वाड़ू लगाए जाऊ, गोबर ओबर बहाए देहू। हाँ। आ कुल बहार बटोर के चिक्कन कइ देहू, हमार बिटिया आई है। अच्छा, तो बिटिया आया है? हाँ, वो शहर के ओकर गंधात गोबर। फूल उल न बिछाई दी? हाँ, गोबर ओबर गंधात, कुल बहार बटोर के कुल बहाए दिहू। आ सब एका कूड़ा सूड़ा सब सफा कइ दिहू, ओकर नीक नीक खाना वाना बना, बिस्तर उस्तर। और तू कहाँ जाती है? हम जाते हैं घास तनी खेते के बोकरिया जो यहाँ लेके दे दिया। चला ठीक है भैया, तो जल्दी जल्दी झाड़ू लगा ली। क्या कर रही हो? झाड़ू लगाते, देखाता दो ठी आँख भगवान दीना, देख ले। ये क्या है काला काला? ई देसी जामुन या, खाई लिया। ये जामुन है, खाया जाता है? हाँ, उठावा खा। अच्छा। देखा, उठावा, देखा, नीक लागे कि नहीं। ये खाया जाता है सही में? हाँ, खाई लिया। इसको बकरी हगती है, झूठ बोल रही हो तुम। जब पता है तो काहे पूछत ही है? पता नहीं था, अभी देखी मैंने। गैया क्या हगती है? केक क्या? तभी तो देख रही हूँ, इतना सारा केक रखा हुआ है पलरी में। हाँ, जा खाई ले। खा लूँ? खाया जाता है क्या? हाँ, जा खाई ले। काम वाम करे जेबू, खाए वाई लू ना। अरे पूछ रही थी इसको, मैं देखी ही नहीं तो क्या बताऊँ। खाए वाई ले फिर। जाओ खा लूँ? हाँ, जा। नहीं, इसको गाय की पट्टी है। जब सब पता रहा था, तब वही चार दिन के जौन तू परदेस में गए, ज्यादा अंग्रेजी आए है बोले ना, तो हम बतौबो करब तोका। एक तो तुम गंवार की जैसी हो, ये पता नहीं कैसे सजी हो, वैसे मुझे देख रही हो, मैं तो मॉडल हूँ, देखो। हाँ, हाँ, बिल्कुल, बहुत दिखाती है अच्छे से।